प्रधानी के समय आए गए है, अब चली वोट वोट मांगी। बिना मांगे न समय लागी, का हुए कह का नहीं। ई टकला आदमी, ई टोपी टोटा लगाए, टाई लगाए, कहाँ का आइगा हमरे गाँव में, बताओ। अब वोट इसे मांगी, पता नहीं रिश्तेदार आदमी है कि ना हटे, मोछ रखाए, ससुर मोछ बंद करे बाय, कैसे पता लागे हमका? लेकिन अब तो हाथ गोड़ जोड़ाइन परे, चाहे जे हुए। प्रधान जी नमस्ते। पहचाने नहीं का हो प्रधान? लागत प्रधानी के रुपया खाए खाए ना तोहरे आँखी के पर्दा पड़ गया बाटे। टाई वाई लगाए तोहरे बर्दाश्त नहीं होता है, देखे हैं। अरे हम शहर कमाए गए रहे हैं, ऑफिस में काम करी थी। हमार ना तोहें पता है, टकलू नहीं न कल्लू नाम है। तू सबही बहुत परेशान कर दे बाटे, प्रधानी, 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 जब देखा प्रधानी सारे का। ना कुछ काम ना काज, बस खाली अउबू, वोट मंगबू, गोड़े हाथे जोड़बू, दारू मुर्गा खउबू पिउबू। वही वतने में तू बहुत सबही अंग्रेज होइगा बाटे। अब की टाई लगा के आओ ना, मुँह प्रधानी लड़ी तोहरे खिलाफ, देखी थी तू का कर लेबू। अरे यार कल्लू तू हो, अरे अरे हम देखा नहीं यार, तोहार मोछिए उतनी बड़ी होई गई बाटे कि मुँहे नहीं समझ में आवता है, तू कल्लू हो कि टकलू हो, कुछ समझ नहीं लाग। चलो चीन्ह तो गयो, हमरे तोहरे टक्कर रहे अब की प्रधानी में। अब की रुपया मारब गर्दा होई जाई गाँव भरे में, दारू मुर्गा जौने होई जाए, गुटखा पानी कुछ बाकी ना रहे। अरे यार कल्लू, काहे रिसियात हा? तोहें कौनो दिक्कत रहि गए हुए, कौनो कमी रहि गए हुए, वहका बताओ। का करे बिना मतलब टक्कर लेबो, का उलझबो? कमी काहे न रहि गई? का करेउ तू 5 साल में हमार? का करेउ बताओ, कौनो चीज करेउ? यहाँ कहा कि कॉलोनी बनाए दियो, ठीक कॉलोनी तू नहीं बनाए, हम शहर काहे न कमाए के बनवाओ अपन घर? लेटरिन बात बार बार कहा बनाओ, बार बार कहा, तू लेटरिन का भरबो भयो तो का खाई लेहो तू? का करबो तू हमार बताओ? अरे यार कल्लू, गुस्सा ना करो, लई दई के जौन बात बने साथे हमरे चलो, बढ़िया प्रधानी करा जे, तुहूँ आधा पार्टनर होइ जाए, अब अलग ना लड़ो, अब सेम हो। अब तुम्हें टकलू कह दें तो तू रिसियाइन गयो, यस नहीं करे के चाही। जौन कहा, जौन मेहनत हुए, लाख खान, 2 लाख, 5 लाख ले लियो, साथे आओ, रहो, अपन बढ़िया से प्रधानी कीन जाए। रुपया के लालच देखावत हो प्रधान जी, रुपया के तो ठीक कह रहे हैं, शहर जाए कमाए के परदेस में, बम्बई कमात रहे, फिर दुबई गए, हियाँ से पासपोर्ट बनाए के। मार रुपया गांजी है, कितनी रुपया तू दे देबो? 5 लाख में खरीद लेबो मैं। का कहे तू, रुपया के ठीक कह दे है भाई, कालीन मांगा 100 रुपया तो निकलत नहीं, सुबह सुबह रसड़ी स्टाइल बांध के निकलत हो। का तो रुपया के ठीक कह दे है ना, घर दुआर सब चुअत है, खाली ऊपर देखावटी तू बनाए दे बाटे। अरे तू कहाँ बीच में चलिए छिपकली है, कूदत कादत है? तू तो मारत यहाँ बेइज्जत कर देते हैं भाई, हमने डरवाई थे प्रधान का कि कुछ मिल मिला जाए, तू आए हम कुचुर कुचुर कह दी वहाँ, तू एकदम बदतमीज मेहरारू बाटे। अरे कल्लू, तू तो कहत रहे मार रुपया गांजी है, ठीक लाग बाटे, तो तोरे 100 रुपया नहीं जोहाती है हो। और तू लड़ा हमसे प्रधानी लड़े के चक्कर में, बस तुम्हारा 4-5 लाख रुपया खा लेते हो तू। मार बहकी नेस कि ये दुबई बम्बई कमाए के आवा बाटे, रुपया ठेक लागे है इनकी। अरे यस कौनो बात नहीं प्रधान जी, ये कलुआइन इनका ऐसे दिमाग खराब रहत नहीं सकता है। चलो कौनो बात नहीं ना कल्लू, अब की हमरे साथे आओ और मिलो, तोहे हम घर वर बनवा देबे, लेटरिन बाथरूम सब बनवा देबे अब की। अरे ठीक है, प्रधान जी के साथे रहो, कुछ मिले तो देबे करिहें। अब अपने परेशान रहा, सब अपने भैया खाने नहीं खा पी के। चलो ठीक है प्रधान जी, तो सथवे रहबो, लेकिन अब की हमारे बन जाए के चाही, नहीं बिगाड़ डारो वहीं तक का। बहुत दिन से इंतजार करते ही, बीसन साल हो गया प्रधान रहे तो कुछ करे नहीं वहीं तक हमारे। चलो ठीक है भाई, साथे रहो, चलो वोट वोट मंगवाओ हमारे साथे, एकदम मेहनत करबो तो भाई फिर करे, अब जो हमारे साथे ना मेहनत करबो तो का कह पबे हम आखिर। ज्यादा कुछ नहीं, बस हमारे कॉलोनिया ध्यान देव अब की, बस और कुछ नहीं। लेटरिन वेटरिन तो कोनो बात नहीं ना, खेते बाड़ी चला जाओ यार, लेकिन कॉलोनिया हमारे बनवाओ जरूर प्रधान जी। पहले से नहीं गौना में चिल्लाए दे हो कि हम प्रधान के खिलाफ चलते ही हम चुनाव लड़ा प्रधानी के, या का हमें पहले बताओ। नहीं, नहीं प्रधान जी, मैं कहूँ नहीं चिल्लाना, बस एक मन विचार बनाए रहे हैं कि लड़ब चुनाव ना, बस तुम्हें थोड़ा डरवावत रहे कि जौन हमारा कमाओ, कमाओ कह दियो, जौन बाकी है, कुछ करे नहीं आज तक। तो भाई जाओ, जहाँ कमात खात रहो, कमाओ खाओ, एक महीना रह जाए तो आयो, ऑटो, ऑटो सथवा परचरिया करे हमरे, तो तोहे सब बनवा देब। ठीक है प्रधान जी, जैसे चाहो वैसे नहीं, कोई दिक्कत नहीं ना, बस हमारे ध्यान देहो कि बात बहुत बार बार कहते हैं।